मिलतै। बीतल बही सहना सनमा कठौती में, बीत जाई दुर्गति बुढ़ौती में। एक बोरिया और इहिन धाई लिहा। ई कंधवा पिराए लागी तहार ढोवत ढोवत। लावा। ला। ढेर सारा आशीर्वाद दिहा। ला, हमरे पतोहिया का आशीर्वाद द, जुड़वे जुड़वे गदेला होए। हाँ, हाँ, बहिना, हाँ, सदा खुशी रहे बहिना। तोहरहू के आशीर्वाद देते बहिना, पतोहियो के तोहरे आशीर्वाद देते बहिना। अरे मोरे राम हो, बतावा, दुनिया के सरसों कटि गे बाटे, हमरे एक जने बाटिन त कुछ करही नाहीं चाहत बाटिन। का ई कटी, बतावा, कहिया कटी, कहिया? तनी कहे सब्जी उब्जी गर्मी वाला बोई देई, हाँ, लेकिन अबहे सरसों हमार एक बेटवा बा, दिन भर निकला रही, दकनी कहाँ बाटे। एक जने घोड़ा के नानी न हमें चाय पूछिहैं, न खाना पूछिहैं, वही भीतर खाली चली जात जैसे कुकुरियन की नाहीं ना लखा, जैसे हम फेंकी पर आई बाटी। हमरे कुल चीज हमही के अथुआ जमावत है न रे राम, जा दऊ, ई दिन देखावत है। ई तो हमार बुढ़वा भूजी ना आवता। का बताई, सरसों, इतना सरसों भा बाटे, चला दऊ कि मोल तेल ना खरीदे क होई हम्मे, हाँ? इतना लहसुन लगाए रहे, बतावा, कहे एक तनी भर द, खुरपियाए द, तनी घसघसाए के मोटाए जाए, हैं? चिक्कन चिक्कन पूती पड़े। जब तक हमार हाथ लागत रहा ना, तब तक ऐसे ही ऐसे लहसुन पड़त रहा, मुर्गा मछली में डाल डाल पुतिये खात जात रहिन। अब तो हेतनी बड़ी बड़ी पूती पड़त बाटे, जब सेवा नहीं होई त का होई? ऐसे ही जाए दा, हमें का, हमार त भगवान के यहाँ जाए वाला दिन आइ गे बाटे। जब तक चलत है, चलत है, एक जने खाए पिए नाहीं पूछे हमें। चली देखी कहाँ बाटिन, खाए पी ले हम अपने से। बिटिया जब तक रही तब तक हम बहुत सुख करे। अरे राम हो राम। बहुत निक गाया है भैया। हाँ, बहुत निक गाया है। रोज ऐसे चला आवा करा, तनी मनसायन होइ जाई। हाँ, काव काव लेत है, काव देई तोहैं? चावल दे दो। अच्छा, खाली चावल खाबो होबो करबा? हाँ, नहीं, अभी ना खाएंगे। अच्छा, अबे ना खाबा? हाँ। ए दुल्हनिया, का? कुछ लाइक दाई दे। बेचारू जानत है, इतना निक गायन बजान, कुछ लाइक दाई दे। हाँ, बहुत अच्छा गायन। देख, कंडलवा गेहूं ओहूं बाटे। गेहूं? देख, अच्छा, ठीक, जाते हैं। निकाले रहा बोरिया में, जो ले आओ। अच्छा, ठीक, ठीक। हाँ, परिवार वरिवार हैं तोहरे? हाँ बेटा, हाँ बेटा। अच्छा, अच्छा। तब ऐसे दिन भर मांग उंग के खाए गुजारा होइ जात। का बेटा, पहाड़ी इलाका है बेटा हमारा। हाँ। मध्य प्रदेश। हाँ। हाँ। ऐसे हम नो आए के बसी गा है त का करी। ठीक। अच्छा, ई बताओ, तोहरे बेटवा उटवा नाई हैं का? हैं बेटा, हैं बेटा। अच्छा, हैं। हाँ। तब कवन जरूरी रहे उमर में तोहे कमाए के? बहुआ नहीं ताकत हन बेटा। उ मेहरारू होते कुल बदल ओहो, बस, बस बेटा, वही बस। हमारा दुई ठे बाटेन, लेकिन पूछत नाई हैं जब से मेहरी आई के बा, जाना? का बताई, ठेवनी से डोल नाई पावत है। हाँ, का करी, बुढ़ापा के शरीर अब तो द उठाए लेते तब बन जाते, चलते फिरते। बेटा, बहिना का करबे, वह बुढ़ौती में दुर्गत है। हाँ। बुढ़ौती वाला एक ठे गाय दे गीतिया बहिना। गाय दे, गाय दे, गाय दे, बहुत बढ़िया गावत, गाय दे। हाँ, बुढ़ौती वाला एक ठे गाय दे। गाय दे, गाय दे। बड़ा निक तहार ढोलिया बाजत हउए। कई पैसा के लेहे रह्या? ये है 700 के बहिना। अच्छा, अच्छा। हाँ, ले ले है। हाँ, हाँ, बजा दे तनी। अरे, तू ना लाई के जल्दी चला जाइए बेचारू, तब लेके आई हूँ। कठौती में, बीती जाई दुर्गति बुढ़ौती में। कठौती में, बीती जाई दुर्गति बुढ़ौती में। पतोहिया कहते बहिनी, पतोहिया कहते ससुर बाटे। अच्छा, अच्छा। हाँ, ससुर बाटे, पतोहिया कहते हैं। हाँ, हाँ। बहुत निक गाया। तनी हमारा चढ़ी के तान तनी ठुमुक दे। हाँ, हाँ, ठीक है बहिना। का लेबा? लिया आई, अच्छा। हाँ। देख, एक जने घोड़ा माई गई रही के ना, पे के आई जाई ना, लखाई बिदा तक खड़ी रही। फिर आऊ बहिना जी। हाँ, रुका, तो है पर ये बात आई गई। हाँ, हाँ, फिर आऊ बहिना तोहरे दरवाजे पे। भागशाली निकले दोनों बहिना। ला। हाँ। एक बोरिया। हाँ। और इहिन धाई लिहा। हाँ। कंधवा पिराए लागी तहार ढोवत ढोवत। हाँ, हाँ। लावा। ला। ढेर सारा आशीर्वाद दिहा। हाँ। ला, हमरे पतोहिया का आशीर्वाद दा, जुड़ुए जुड़ुए गदेला होए। हाँ, हाँ, बहिना, हाँ, सदा खुशी रहे बहिना। तोहरहू के आशीर्वाद देते बहिना, पतोहियो के तोहरे आशीर्वाद देते बहिना। हाँ। सदा सुखी रहे बहिना जी। जय हो बेटा। और का बहुत गाँव जाए के होई तो। हाँ। तहर ला बहुत बड़ा गाँव बाटे हाँ, हमार। हाँ, बहिना जी। फोन आओ कहियो। हाँ, आया, आया, ए, एकदम आया अपना भैया। त ना है बहिना। अपने घर समझा नहीं, भैया। नहीं, ये अपना त ना है। हाँ, ये तो भगवान की। हाँ, ये अपना त ना है बहिना। कुल तो मालिक के बाटे, हमार सबके का बा, जब तक जियत है शरीर सही सलामत बा, उहे आपन हो बस। ठीक है बहिना, जा छै बहिना। ठीक, ठीक, ठीक। जाओ, सदा सुखी रहो बहिना। ठीक बा, ठीक बा भैया, तहार सबके आशीर्वाद भगवान ऐसे बनाए रखे। मेरा भैया सदा, मेरा भैया सदा सुखी रहे। ठीक बा भैया। ई बतावा, केहू दुआरे आई जाई त ऐसे मुंह उठाए के ताके लगबू? अरे दुलहिन बलाइन हऊ, घरे में से जब तक सास न बोलावे, केहू बड़ा बुजुर्ग न बोलावे, तब तक नाई निकल जात है। का भाई, तब निकल गया, इतना निक के बजावत रहे, इतना निक के गावत रहे। इतना निक। तो तू का नाचे लागू? अरे, उ तो हम तनी से अब मटक दे हैं, हमरे ढोल वोल सुन लेत हैं, हम अटी पटीदार में झगड़ा भरात, हम जाए ठुमके लागी था, ऐसे ऐसे कूदे लागी था खूब। का ले हाउ, तू कूदबू, तू पतो ना हाउ, हमार तो बीत बिताई हमरा मन कहत रहा नाची, लेकिन देखे तो ही पहले नाच रहा, तो नाची। ऐसे साधु संत आवे ना, भले चल जाए भी ठीक बाटे, उ तो ठीक रहा। साधु संत आवे जिन, आवे ना, तो उन्ने अगर मांगे तबो जिन निकला करा, काहे से ना, उन्ने भूत प्रेत देत है ना, अगर ऐसे ठोक दे है ना, तब गाऊ तो मारत थे उतना जोर से। मारत ना आए है। जो अच्छा घरे में तनी चाय पानी ला, बेटउआ हमार कहाँ गए? अपना सटी चली जात है ना, है। कहाँ है ललवा? अनी कहाँ गए हमार बेटउआ एक मिला, हाँ? हे भैया, यहाँ आवा लाल, यहाँ आवा, यहाँ आवा तनी, तू कहाँ हया सुबेरे से निकला, यहाँ आवा जल्दी। चाप भैया चाप, खाली खो, इधर उधर घूम ले, घूमे भैया खा, हराम के दाना पावत है, चाप के खाली खा, खाए के इनके उनके दुआरे घूमे, तोहे तो कौनो होश फिकर बा नाय, घूम वाला घूमे के बाद आवा, मेहरारू के लगे जाए छिपक जा, बस घरे गिरस्ती तोहे तो मतलब नाय बा एकदम। दे तो खाई दे। हाँ, खाए गया कि माइक लेके आया है, हाँ, ढूढ़ी। का चिल्ला थी तेरे? जब से बान्हे बाटी तब से मारे हैं, आधा ओरवाई देहे बाटन, दुई चार ठे और रह गया होई। पेटी में कहे रख, ताला मार दे, बुढ़वा कहे नाही। खा। बेटवा ना होता, बेटवा ना, तो हम पता न काउ कही नाहीं तोहरे बीजा। इतना चिल्ला रही थे यार। करे ई बताओ, दुनिया का सरसों काटी के बा, आपन कहिया काटी? गर्मी वाला सबके अक्खा गाँव सब्जी बोए देहे बा खेते में, अपने कहिया लागी? तू बेटवा कुछ ध्यान देवा करा घरी गृहस्थी के, जाना। का ठीक भौजी, अबे जा दी, बहुत काम बा। बहुत काम बा। हाँ, जा, फिर जा, मेहरारू के लगे सटी जा। जा, सटी जा, तोहरे होश चेत बा नाय। काउ बताई, बियाह कइ के पछतात है, कहे बुढ़वा कुछ दिन रोक लहो, बियाह जिन करत, कहे नाही, एनकर उनकर बिटिया का चाहत हम लेके भाग जाए, धै पकड़ाई तब जाए के बियाह करी। हाँ, कह देहन अब लाई है भूजत पाए, उनकर नानी का अलग चुरत है, एनकर मामा का अलग चुरत बाटे।